पता नहीं कहाँ रहि जात है लेबर ससुरे, यहाँ मूड़े पे इतना बवाल बाझा है, मालिक अंते बोलत है। हाँ। तू क्या हो भैया? अरे भैया, आने काम करे। काम करे, सुखवा कहाँ? अरे वो कहूँ जात रहा तो हम जात रहे नानी यहाँ, तो कही जाओ कमावे कहीं आओ, तो हम कहेन 300 रुपया मिली तो चला जाई। अरे तो ई काम करे आए हो, बराती जात रहे? नानी यहाँ जात रहे यार, भेज दी तो का करी? ऐसे काम करबो? अरे तो काम करे के का कपड़ा देखावे आए के यार? चलो ठीक है, आइ गए हो तो करो। रुक जाओ, हम ईंटा पकड़ाई तो पकड़ो फटाफट, जल्दी जल्दी पकड़ो। हाँ तो फेंकबो। काम बहुत, पकड़ो। पकड़बे? ए, लाओ। ए! अब मार दे, बैठो बस। हम पहले तो हर चाल चलावा दिया, के जाना रहे तू काम करे लायक ना। तो फेंकते ना जल्दी यार, तो हम का तू करें? बैठ के हलंगिया ताका तो का फेंकी यार? तो फेंको, अच्छा फेंको जल्दी। पकड़ो। पकड़ो। पकड़ भैया, पकड़। अरे बैठ के काहे पकड़ते? अरे यार, कमरिया बहुत तेज पिराए लाग है। अब इनसे तोर करिया पिराए लाग है? हाँ यार, बहुत ईंटा उठाई दिए ने ना, यही से। पाँच ईंटा बहान, मेहरवन निहायत करिया पिराए लाग। अच्छा, फेंको यार तू। पकड़ो, जल्दी जल्दी पकड़ो यार, बहुत देर होता है। बैठे है। मारे ना, एक बात बताई दी थन, किरिचिया देख लियो पहले हमार। हाँ, वो कहता हम जानते हैं कि हमार दादा हो, अब यहाँ किरिच देखावे खाली। तो यार फेंकते ना इटवा जल्दी, जाओ फिर से फेंको। तू बैठ जा, तो बहा दी, मुड़ उड़ फूट फाट जाए कहूँ बस। तो हम हो फोड़ दिया। अब मार तू का लेटाए दे बब्बा, ले फिर बैठ गवा। मार बब्बा, इटोस मार बब्बा, लौट जा बब्बा। फेंकते ना यार जल्दी। हमार मूड वैसे खराब है यार, अब मलिकवा आई हमरे ऊपर चढ़ लिया, अब तो मार डारा बाबा, तू काम जान लियो। पकड़ो। पकड़, पकड़, जल्दी पकड़, पकड़। पकड़। हम ना लोग, हम जाए खाना खाए। केतना तू ईटा लोग के भाई, मने ई चार ईटा लोग के बाद तू खाना खाए जात हो? तो वैसे तू फेंकते हो तो कितना लोग ली? अबे मार दे ऊपर लौट जा बाबू। अरे यार, तोहरे सब का परेशान हो? घर बनाना है, पहलन करकच चालू कर दियो, कम से कम पूजा पाठ हो जाए देते हो। कुछ ना करकच होता सेठ। तब का झगड़ा मार करे लाग्यो? मलिकवा हो है। हियाँ, हियाँ। झगड़ा ना होत है मालिक। हियाँ। का? तोरे चार जने रहो खाली, तो ये जने काहे देखात हो? वो 2 मिनट दस्त आवत है आज। दस्त आवत है? अब पैसा लेबो बराबर, दस्त पहले चालू होएगा। कमावा तो हाथ तो होत है मालिक। 5 दिन पर तो तू सेटिंग लगाए फाइनल कियो है। अरे तो 2 दिन में यहाँ घराई हो जाई। 2 दिन में हो जाई? हाँ, हाँ। कहिया फाइनल करके अब ये मेढ़ौरी लगाए दी बस, मसाला ना बहाए। चलो ठीक है, लेकिन कहिया फाइनल करके देबो, का बताओ? अब 2 दिन में तोहार सेटरिंग हो जाए, ओकरे बाद 10 दिन बाद, 15 दिन बाद में यहाँ वो कहे वो हो जाए। खोल देबो का सेटरिंग? हाँ। इनने कहाँ से पकड़ लाए हो? अरे, ई चला आवा है। चला ना आया, नाबालिग है यार, थाना पुलिस हो जाए, मन हमहू फंस जाबे। अरे, ई नाबालिग ना है सेठ। तुमका का लागत है? चार लड़के के बाप है यहाँ रे। सात लड़के ओकरे। नाबालिग कैसे तू कहत है हमें? सात लड़के हैं सही? तब यार। नहीं जान रहे यार। मालिक तोहार काम हो जाए, फट दे, परेशान ना हो। तो चलिए थे हम और का। हाँ, ठीक है। खर्चा पानी अपने हिसाब से कम पड़ी तो मांग लियो। हाँ, ठीक, बिल्कुल। ठीक है, जाओ। मलिको के सामने उल्टा सीधा ना बोलो, काम करो फटाफट। और तू अबहीं कितना बजी, टाइम देखो, 10:30 बजी, 9 बजे आयो है, 1.5 घंटा तोरे भूख लाग गवा। हाँ, लाओ, दो चार ईंटा और फेंक दो यार। पकड़ो जल्दी। करे चिंटुआ, ई बच्चू टोला वाला जो खदरुआ है, ई रोडवा घर बनवावत है, तो ई प्रधनवा कॉलोनी दिहिस कि अपने पैसा से बनवावत है हो? अब पता ना है। हटो यार काका। ए खदेरू, अरे सुनो हो, कहाँ इतना फार्म में भैया उड़ा जात हो? अरे हेलीकॉप्टर में फार्म में काहे ना उड़बे यार, घर बनवाए से तोहर सबका नाहीं पता है, तोहरे सब एक ईंटा नाहीं रखवाए पाए साला, वही मड़ई में यहाँ रहत हो, जिंदगी बीत जाए कुछ ना कह पे। चला यार, अरे खड़ा। सुनो यार। अरे हटो यार। तुहू जानित है, प्रधनवा सुनेन है कॉलोनी दिहिसी। कवन सार कहत रहा कि प्रधनवा कॉलोनी दे, मने हम प्रधान के तेल लगाई वो? अपने दम पा बनवाई थे, प्रधान प्रधान माने कुछ ना है। अब प्रधान प्रधान का जेबिया में रख के घूमी थे, ठीक है? सुनो, सबरवा होटलवा बैठा रहे, तब वही चर्चा चलत रही कि खदेरुआ जौन है कॉलोनी पाइसी भैया बड़ा मस्त बनवावत है। कवन, कवन सार पहले चर्चा की, जो के तू नाव बताओ, वका तो हम घर से निकलवाई देबे यार। कवन वो है भैया जरूरी कि नाव बताई तुम्हें? एकर मतलब तो तू उल्टा सीधा कहबो हम्मे? अच्छा जाओ, हम पता निकाल लेबे। तू का पता निकाल लेबे यार, अपने पैसा के बनवाई थे, प्रधान के औकात ना है कि हमार कॉलोनी। चलो, का मुँह उनका टुकुर टुकुर ताकत हो, उड़ा है, देखते हो नहीं, जैसे हवाई जहाज लाग है। एक ठो घर नोखे बनवावत है। पिंटुआ। हाँ काका। यार, खदेरुआ हम्मे चूतिया बनावत है। हाँ, ओकरे बतिये से लागत रहा। ये ससुर नानी का आगे ननेवरे के बखान बतावत है हम्मे। हाँ। वो हम जानी थे सार कॉलोनी पाए है, लेकिन ये हम्मे खाली भुग्गू बनावत है ना। हाँ, हाँ, हाँ। अब्बे हम चलो दूध और पानी अलान की हलीत है। चलो। ए भैया, ए, एका हटाओ जल्दी, 4 दिन से हमार दुकान बंद है। ए भैया, ए, का हो? यह पता नहीं क्या है, जाके हटाओ जल्दी से, यहाँ है। का भैया? ये हटी ना है। हटी का है ना भैया? तो हटाओ, एका कह रहा 4 दिन में हट जाए, 4 दिन से हमार दुकान बंद है। तो कमावे तो करा जाते भैया, बैठा ना है यार। तो एका जल्दी हटाओ, हम दुकान आपन खोले। तो खोलो, ओका हम अपना थोड़ी गिरवाने भैया। अरे, कुल ऐसे रही, अक्को कहाँ का यहाँ मेरी दुकानिया? हटवाई तो जाओ, मालिक गिरवाए नहीं, मालिक से कहो। मालिक कहाँ है था? घरे गया। मिली था उनसे, का जल्दी काम कराओ। हाँ, हाँ, जाओ भैया, जाओ। पैसा छितरा आए हो। ठीक है, ठीक, हटवा दिया। अरे का हो? अब हम थक गए ना, अब तू करो। अरे यार, ये इतना बालू भर के तू थक गए हो? हाँ, थक गए ना, अब तू तो कचवा दे यार, तोहरे चक्कर में हमें आत्महत्या कर लिए पड़ी। तू कुछ यार करते ना, हमें इस करवावत है कुल। यार, बड़ा वो भरे हुए बालू आए, इतने में यार, अब काल से तू काम ए भैया। हाँ काका। अरे, मिस्त्री कहाँ है? हम ही हुए, बताओ। तू ही मिस्त्री हो? हाँ। अरे, ये वैसी किसान देवा के जो खदेरवा हो, वह बनवावत है। हाँ, हाँ। तो एक बात बताए सकत हो? का? यार, ये कॉलोनी हुए कि खुद से बनवावत है? स्वयं तो हमरे लागत है कि इतना बढ़िया घर हो, अपने पैसे बनवाई है। कॉलोनी हुए ना? कॉलोनी हुए। देखे हम कहन बा सार हमें भुग्गू बनावत हो, हाँ, वो कॉलोनी है यार, हम जानी थे। तब तो इतना रुआब दिखावत है, आवत है हमरन के ऊपर। अब रस्ता में मिला रहा ना, हाँ। तो जैसे हवाई जहाज उड़ा जात रहा, ओकरे मतलब गउँवा में केहू गिनत उनत तो नाहीं है। अरे हमरन का नाहीं गिनत है, उल्टा ओकर वो यहाँ तो छत उतम होल कर दिया। काम करो, काम करो, नहीं सार बहुत हरामी है, जानते हो नहीं? का करी काका, हरामी लेबर मिल गवा। अपने को करे पर। चलो देख लियो, अब हम जाई सब प्रधान से। अब ताको ना हम, तू ले ले जा, हम भरी थे जल्दी जल्दी जा। ढेर उठवा दे तो लई ना जाए पे, बोलियो, लेके जाओ। और कम कर लो, कम कर लो थोड़ा ना, उठाई ना पाई यार। भग, भग, भग। हम ढोए लेबे, भग। तो धो पैसा, लेकिन हमें चाही थी। चला जाओ ना, अब मार लेटा दे बब्बे, पैसवा चाही। जाए खाना वाना खाए आई तब। अब तो खाओ ना, पर लौट के आओ ना। अरे सार चाट लियो जिभिया से नी। कपड़ा लाए में पूछ सकत रहे हो का? कपड़ा में ना है को। घरा में तमाम कपड़ा लत्ता काजे बाटे, मम्मी के नहीं निकाल के लाए अब तो गिर जात। हाँ, तेरे जेबी से पैसा वाला गिर जात ना। ससुर नहीं के, पैदल कहीं जाओ, पढ़े तो नहीं जाता, पहले जा, कौन लड़ाई भिड़ाई जो मरी जा, कोई लागी। ना ही चलाए ली थे, ये हमें ना कहो। अब कब जाते पढ़े रे 8 बजे तक? जाई थे, जाई थे। पोछ पाछ। क्या काम है, क्या चीज़ है? हरामी है सार। अरे सार, देर होते स्कूल में तो जाबो का, सुरा होता तो बहन वैसे नहीं। अच्छा, जाई। करे चिंटू? हाँ काका। परधनवा सार बड़ा हरामी के खाते हो। हाँ, लागत तो कुछ ऐसे है। ये तो रहा नहीं, लेकिन ठहर हुआ नंबर एक दोगला हमें लागत है। हाँ काका। चलो, सारे बात करी तब बताई। चलो। ना, ये करे ना घरा में की? लाओ पैसा जाए पढ़े। पढ़ेगा तो कस पैसा? अरे कुछ खाए पिए का और का हो? एक पैसा ना, जब साथ तू जात हमरा संजोग पुकार खा बैठ, भाग से। हम जो पैसा ना, हम पढ़े ना जाता। अरे प्रधान। हाँ, जय राम काका, बैठो। जय राम। काहे लड़का खड़किया आए हो भैया? अरे काका, 100-100 रुपए लेके जाते हैं स्कूले, बताओ। अरे तो केका खातिर कुल बैंक बैलेंस किहा हो, हो? तो लुटाई थी कुल का? अच्छा दियो, लड़का हुआ। अरे बर्बाद हो गए हैं भैया, तू नहीं जानते हो काका, 1 रुपया हम नहीं देवे पढ़ाई लिखाई करती। अब तोहार लड़का हुआ, दियो चाहे ना दियो, हमें का करे के? हमें दियो पैसा, हम ना जाते। ये सार कड़कच करे है बिना पैसा ले। ये सारे 100 रुपया दी बाटे, 10 खर्च करे, 90 लाख हमें दे दिए ने। 100 खर्च करिए। फक। प्रधान हो। बताओ काका। यार, तोहरे लगे आए रहा, कुछ जरूरी काम रहा। हाँ, तो बताओ ना, हम जात रहे उतरौला। ई बताओ यार। हाँ। हमार तोहार कौनो दुश्मनी है? नाही काका, हमार तोहार कौन दुश्मनी है हो? नाही, हम्मे ऐसन लागत है दोस्त कि तू दुश्मनी जौन है निभावे शुरू कर दियो तो हमहू। देखा तो भैया, इनका का भवा है भैया? अब कुछ करो हो तो कहा तू है। अरे सुनो तो, ई बताओ यार, हमरे गाँव जो पच्छू टोलवा जौन खदरुआ है। हाँ, हाँ, तो मरवा। बतिया सुनो यार, बीच में लबर लबर न किन करो प्रधान, ठीक है? यार, तोका कॉलोनी पास कराए दियो सुने में। सपना अपना तो नहीं देखा था? सपना ना है, पूरा पक्का खबर लगाई तो तोरे लगे आए। अरे काका भाई, हमरे घर दौड़ दौड़ के तो आवत रहे कि प्रधान कॉलोनी पास कराई दो, पास कराई दो, पास कराई दो। बस तू पास कराई दियो। तो हम कहन के अब चुपचाप हमरे घर से निकल जाओ, नहीं चप्पल से मारा, सीधा डांट के भगाए नहीं उनका। एक बात बताओ, चुनाव में यहाँ रात दिन तोहरे साथे एक ही दिन, हाँ, हाँ। हैं? हाँ। और तू साथ होकर दियो। अरे काका, आप कसम खाए ली तब विश्वास कर पाओ। अरे तू हो दोगला यार, तोहार तो बातें अलग है। देखो कसम खाए ले। देखो काका, दोगला ओगला हमें ना कहो। अच्छा एक बात बताओ, हाँ। तोरे साथे कितना मेहनत किए हैं प्रधानी? बहुत किया हो, बहुत किया हो। हम का कर कहे कि तू मेहनत नहीं करबे? मेरा सारा दिन कुकरौन खातिर दोपहरिया दोपहरिया हमें सफा वोट मंगवायो कि ना भुलाए जाबो काका। अरे मुझे ना भुलाए जा, मोहरे बैठा कुकुर बनावत हो। हम उदाहरण दिया ना, उदाहरण। अच्छा, अच्छा। अभी ना समझा कि तहार मुँह कुकुर घाता तो हम कुकुर बनाई दे। अरे चुप रहो, हमार चाहे कुकुर घाता चाहे बिलार घाता, तुम बहुत बड़ा नाई जाते हो। सुनो, कॉलोनिया काहे पास कराए हो, करे का बताओ? अब देखो काका, तोहरे नाई विश्वास हो तो लिहा उड़ाओ, हमने उनका कॉलोनी सार का पास करा है ना, हम जानी खदेरू क्या सार उनका कॉलोनी हम का पास कराई। अरे यार, होटल पता लगाए हम आए हैं कि तुम पास कराए हो यार। देखो काका, दिमाग ना खराब करो। नहीं तो का करबो? भगाए दे मारो भैया। देखाता है हो भगा। चुनाव में आओ तो जूता से मारा, बेटा बताए दी थे। इनका ले जाओ भैया ने मार मार के बप्पा तो फायदा का होई? अच्छा सुनो यार, कुल बात जाए दो। एक बात बताओ यार, ओकरे कहाँ से पैसवा आवा इतना? अब हम का जानी कहाँ से पैसा आवा, ओकरे 20-25 बीघा खेत बेचे स्वयं दे। अरे सारे के एक बिस्सा ना है तो 20-25 बीघा की बात बताओ तो। है ये ना? तब और का? सुनो यार, हमरो यार कुछ कराए देतो भैया। अब काका देखो, हम तुसे कॉलोनी बात तो ना कह पाए, हमरे अंडर में कोटा है, अगर कोटा का तो दवाई दी। बस, बस, यह तो हम सोच के निकले ना घर से यार। हाँ। तो जान जाओ कि हमार मुंह पे बात छोड़ दी हो। तो ठीक है काका, अब तू चलो घरे, अब कोटा का बात करें, हम परसों तोहरे घरे आए, पैसों से व्यवस्था किया है। यार, पैसा तो कोनो महान खर्चा लागत नहीं भैया। तुमका का पता, हम अधिकारी लोग का घूस देख पर तब मिलत है कोटा। अरे, प्रधान चाह लिए यार, तो कुछ नहीं लागत भैया। अभी कहो तुम्हें जरूरत हुए तो ले लियो 1000-500। काका, हाथ जोड़ के, तू चलो, हम तोरे घरे ही सुबेरे चलो। नहीं तो का बताए दो भैया। जब कहीं कोटवा तुहे दिया तो तुहे दिया, जाओ। परसों अइबो? परसों कन्फर्म बताओ। फोन ना करे, करे बताए दी थे। अरे काका, फोन का करे करबो, हम खुद अइबे तोहरे घर। अब ना आयो तब? तो तोरे पप्पा कसम यार ना अइबे तो। प्रधान दोगला होता यार, विश्वास ना होता प्रधान के ऊपर, यही कहे। चल ले चिंटुआ, देखी थे। चलो काका। अगर ना आयो, तो अगले चुनाव में मुँह ना दिखाओ कोई वो गाँव में का बताए दी थे। अब तू जा यार काका, दिमाग ना खराब करो यार, पहले ऐसा यार। पुरनिया ही लिहाज करी बाटे ना, 20 जूता मारी तब तू का। इंजन लगवाए दिया ना यार, अब तेल पेरे वाला मशीन बैठवाए दी, बस धंधा चालू हो जाए। ए खदेरू, हियाँ तो बताई, कि तू लालटेनवा से का बताई दियो भैया? अरे प्रधान, तू का भड़का है यार, और लालटेन का हम का बताई दिया ना, तोहरे घरे आइबे रहन, आवा रहन रस्तवा में, यह साल लालटेनवा कुछ शक करत है कि कॉलोनी शक करत है, सीधा वो कहत है कि खदेरू कॉलोनी कहा दे दियो। नाही भैया, तो हम यह मेर के उसे बतवाने हैं कि सके ना हुए। और देखो प्रधान, हाँ। तोहरे बारे में यहाँ अगर जाए के हमार चोरी दुतुलई बतवान में मतलब ही कि गरियात और यार प्रधान के यहाँ, तो माने ना, जैसे समय के हिसाब से गरियाए देने तू का दुई चार बात। अरे वो बात ना है यार, हाँ। वो यार हमारे घर बहसबाजी करे रहा, कहा हाँ। खदेरू दियो कॉलोनी हम दियो। अब आज तू का इंजन लाई देना, अब काल इहो बताई देबो। अरे तो अब भैया, वही तोहरे साथे खाली चल रहे दिन में, और हम रात बिरात चाहे जब वोट मांगे वाला। बात ना है खदेरू भैया, जैसे हम तुका चोरी में तो दिहा बाटेन। हाँ, तो चोरी में तो दिहा। अब ई चिचिया का पता चलत हो तो खलत होई ना, वो तो वोटवा हमसे मंगवाइत रहा जाए के। अरे तो प्रधान, तू ही कहाँ बहुत नीक हो यार, नरिया के पैसा के मशीन लाई दिहो, और उहू मैया कहा तो कि आधा हमें चाही, पहले न बताए हो। हाँ, तो घूस तो लेबे करब, ऐसा थोड़ो है। तो लेबर 27 का लिहन बाटे, 12,000 हमें तो दे दिहो, बात खत्म है। हाँ, तो 12,000 लाई लिहो, लेकिन काम धंधा। हाँ, तोरे घरा का चार जन का नरेगा में जवन नवा लिखवा रहे हो, का पैसवा आएगा, चलो, ओका निकलवाए के हमें दे दिहो। लाई लिहो, थोड़े फीस उस भरे के प्रधान, ऐसे दिक्कत है। फीस उस ना, हमहू के लड़का के फीस जमा करे के है। 500-500 रुपया चार जन के हिस्सा 2000 ले लो, बाकी और पैसा हमें दे दियो लाइके घरे। हम बहुत ज्यादा दलिद्दर है सारू। का कहता भैया? ना, हम कहा रहेन कि होए दिक्कत तो हो, कहिया हो सकत है पैसा वैसा अरे का। भैया, हम बहुत परेशान हैं पैसा कौड़ी से नहीं। ओका नरेगा के पैसा निकलवा के हमरे खाता में काल भेज दो मोबाइल में यहाँ। हाँ, तो ठीक है, भेज देब, लेकिन एक बात है प्रधान। हाँ। हम ओका नाहीं बतावे गए हैं। तू बताए खदेरू, अब काका का हम कौनो में मैनेज कर लेन बाटे, ठीक है? बहुत बुरा भड़का रहा हमरे ऊपर। तू भरोसा ही नाहीं करत हो यार, जब हम ओसे कुछ कहबे नाहीं किहेन और उल्टा हड़कियाइ लेन। कैसे जान पाए कि खदेरू का कॉलोनी दिहिन बाटे? होइ सकत है कहूँ यार हल्ला होई का होए, लेकिन जब हम कौनो बतइबे नाहीं किहेन यार। अच्छा, ये बताओ, 2-3 दिन के आस पास में तुमसे मिला है कब्बो लालटेनवा? हाँ भैया, अबही कल्हियन बतिया तो हुए जात रहा, मिला है। अच्छा ठीक है, हम जात रहेन तोरे हुआँ जहाँ घरा बनवावत हो। जइ देखी ओकर फोटो वोटो हमें खींचे के रहा, ओकर बजटिया पास करावे के ना। तो जाओ करवाइ लो, लेकिन प्रधान जान लो कि रुके ना काम। नाहीं रुकी बिल्कुल, ले 10 दिन में तार फाइनल हो जाई, प्लास्टर चालू, प्लास्टर के बाद ना पूरा रंग बिरंग का सीढ़ी उढ़ी आके बन के कहानी खतम। कुछ पैसा दे दियो, बाथरूम में टाइल लगवावे के है। अब जौन मिला है, ओमा बसर करो, ठीक है? अरे, तो अपने घर से दे दियो कुछ जैसे। अब तुका हम खटिया तनिक भर दे देन, तो तू पूरा गोड़वे फसारे का प्लान बनाई लियो है। जाओ प्रधान, धन्य है परमात्मा, जाओ। धन्य है, धन्य है। उठा के लाओ यार। उठते ना यार, तू उठाओ। पकड़, हटो यार, हटो। तुसे हम कचाए गए, तुसे हम भगा दिया ना, लेकिन का करी, मजबूरी है भैया। कौनो मेर काम ए, यहाँ रे। क्या? कई काम हो रे? कौन बोला तो क्या हो रे? जबान संभाल के बात कर, ना मारब झापड़, मुँह तो मारब छल्ले देनी तो। का हुआ हो, का हुआ, का हो करत? अकड़ी थे? तो? तू एमे जनते ना हम के होई? तू के हो? ये मौजवा का प्रधान होई। समझ में आवा? उल्टा सीधा बोलबा तो मारबो। अरे तो बतावे के चाहत रहा पहले, हमें का पता प्रधान हो। तो तू कहने सोचे के चाही कि आए बाटे क्यों तो हिसाब से बात करी। अरे तो वो ऐसे बोलते हो का, तो यहाँ अरे यहाँ ऐसे बोले के चाही? हाँ, तो हमार आदत है ना। ये बताओ, हाँ। काम कितना भवा? काम कुल होइ गवा, ये सिरमिंटिया तब झुराए गया, सोची तो ये फोर फार कर फोर फार का ये मिलाई दियो। तब और कौन यही ठीक? इतने में पूरा प्लास्टर होइ जाए चाहिए, ये इतने सिरमिट में। इतने? हाँ। होइ जाए? कम से कम एक ट्राली बालू एम्मा मिलवायो। एक ट्राली? हाँ। हम तो कहित है ना, हाँ। प्रधान, एका 10-20 लीटर पानी में घोर के छिड़कवाए दियो। छिड़काए दियो, बस पता चले कि प्लास्टर भवा है, बस और का करे के। हाँ, तो ठीक है, हो जाए, अच्छा, जाओ। ये बताओ, 2-3 दिन के पहले कोनो बुढ़ा बुढ़ा यहाँ आए रहा, लाल लाल टी शर्ट पहने रहा? हाँ, हाँ, एक दिन आए रहा। का कहत रहा? कुछ ना पूछे रहा, खाली है कि मने ई के बनवावत है, तो बताएन कि हमरे सेठ के खदेरू नाव है, जेकर घरा हो। हाँ, हाँ। हाँ, तो यह पूछिस कि मने घरा कौने हिसाब से बनत है, तो हम कहन प्रधान कॉलोनी दीन। अच्छा, एकरे मतलब एकर गुना काल तोहरेन सब हो। तू का कौन जोरा बतावे क्या? का होई गवा प्रधान? तू ऐसे बतावे है कि प्रधान बनवावत है, कॉलोनी दीन बाटे? तो कॉलोनी हो तो सही सही बताए बाबू। अरे तो एका नाई बतावे रहा यार, तुसे खदेरू ने बताई ना का? अरे यार, हम काम करे के पैसा देत हो कि बात छुपावे के पैसा देत हो यार तोरे? करो भैया, करो, करो तोरे सब करो। ये का फोरबो यार? फोर तो हम इनसे बतवा ली। अब का बतवा ले यार? अब हमें थोड़ी पता रहा प्रधान। तो नाई पता रहा तो जान समझ के बात करे के चाहिए ना। जब जाना था सरकारी काम चालू है तो वो मैं उल्टा सीधा अपने मन से कहा यार, बार बताओ क्या हो गई यहाँ? का बे, कहूँ बाज गया हो? अरे बाज गए ना कि अब हमरे जू का नरक होई गवा है। का होई गवा? उ सार कहत हमहूँ कॉलोनी दियो, कहाँ दी? ओकरे नाव पहले से दूसरे का हम पास करवा के दे देना है। तो हमें पता ही नहीं रहा। पता ही नहीं रहा। अब कुछ कोनो बात आई पूछो तो बतायो ना। तो ओका संती रुपया देबो तब ना बताए। तू एक कमवा करो यार भाई, तो सबके काम एक जगह ही और लगवाओ के हमें, खड़ंजा के काम करवाओ के। तो ठीक है, कोई ना बताए प्रधान, तू ईमानदारी से बिंदास काम करो। रहो। हम तो करते हैं। बालू वालू बहुत ज्यादा मिलाओ, सिरमिट बहुत कम मिलाओ, क्योंकि बजट बहुत कम है, ठीक है? अभी इतने बचा है, हाँ। अब इतने में सब हो जाएगा। पूरा पानी में घोर के, हाँ। और प्रेशर वाले मशीन से छिड़क दे, 2 दिन पैसा लागे कि सिरमिटिया से प्लास्टर हो हाँ, जाए। तो देख लो, फोरा में महान तो तीन चार बोरा तो निकरबे करिया। हाँ, हाँ, ठीक है, करो। हाँ, पकड़ एक पकड़ ले, चलिए अंदर, तब फोरा जने कौनो देख ले, कहीं लोकल माल लगावत। ले चल। चिंटुआ रे। हाँ काका। मारे नाश कइ दिहो पूरा, देखो का सींच नाहीं पावत रहे हो। लाइटिए नाहीं रही तो कहाँ सींच? लाइटिए नाहीं रहा, इंजन नाहीं बांध लिहो रहा। अरे काका, आओ भंगारी, आओ। ये का करत हो? अरे यार, देखो मारिस बिलवाए दिहिस। का भवा? सींचे के रहा हो, सींचिन नाहीं गवा। चलो, पैसा नाहीं दिए तो कैसे सींच दी? अरे चुप रहा यार। का हो तो बताइए। ई पाओ। खदरुआ का कॉलोनी हम नाहीं देना तो हमरे पर झूठे तो सक्का बाटे हो। तब के दीन रहा यार? हम नाहीं देना यार। वो अब पैसा लगा के बनवावत बाटे। ओकर बात तो अब करो ना, नहीं तो फिर होइ जाई हमार तोहर झगड़ा। हम झगड़ा करे ना आए ना, हम कोटवा दिए तोका आएन बाटे। तब लाए हो, लाओ। ऐसे ऊपर ही धरा है, लाए लाओ। अरे तब कब्जा ना लाए हो यार। पहले बात कह लियो। देखो, कोटा तो हम तोका दे दिया, लेकिन महीने में हमें 25,000 चाहिए। 25,000 चाहिए? हाँ, आप चाहे तो गल्ला कम दियो, चाहे जौन करो, ओकर हम जिम्मेदार ना है। अरे इतना बड़ा दलाल होइ गयो यार तू। और 1.5 लाख और लेबे एक्स्ट्रा। एकरे मतलब ई पक्का दलाली है। हाँ, दे दलाल दे। देखो, दलाली करे करती हम प्रधान बने न, 5 साल ये रहबे, अगले साल हम नाहीं जीतबे, हमें पता है। तो तू तो सही न जीतबो। हाँ, तो पहले हमारी बात सुनो, कागज पत्र हम साथे लेके आए बाटे। लो। पढ़ तो चिंटुआ, का लिखा है? लिखा है, लालटेन के नाम पर कोटा मैं करता हूँ। मैं करता हूँ। अरे ससुर, मोहर ओहर देख लियो, लाग है कि ऐसे ही जानत हो, बहुत बड़ा दलाल है। हाँ, ये प्रधान के मोहरिया लाग, देखा दे काका। हाँ, हाँ। अरे तोका का लागत, हम चूतिया बनाए थे, लाओ 1.5 लाख जो। अच्छा, कब्जा लइबो? 1.5 लाख चाहिए। वैसे 1 रुपया कम ना लेब ना, अगर जा रे, 50,000 ले आओ घर से और 1 लाख दे दे परसों इन्हें। नाही काका, ई सब उधार वाला काम ना है, समझ में? और नगद देबो तो काम होई ना, हम दूसरे जाए के दे देबे। प्रधान देखो, 24 घंटा तोहरे साथे मेहनत कीन है, ठीक है, और इतना विश्वास तो करही पड़ी। हाँ तो करब काहे ना, लेकिन ई 50-50 हजार उधार हम ना दे पइबे। 1 लाख परसों तोहे दे दियब। 50,000 दिए थे। 50,000 नगद लियो मुँह पर जुर से। अरे सुनबो, लबर लबर किहा रहत हो। लबर लबर का नाम ना लेबो। ये ले चले, क्या होता है, बात सुनो। हाँ, नहीं, क्या आई थे काका? यार कुछ विश्वास करो, तोहरे निहायत मक्कार नाहीं है ना। देखो काका, हम विश्वास बहुत करें, ठीक है, और विश्वास विश्वास हम कहे नहीं पाए, हमें पैसा देबो तो काम होई, नहीं तो जाओ भाड़ में। अरे तो 2 रोज के मोहलत नाहीं दे सकते हो? हम 1 दिन के ना, 1 सेकंड के मोहलत नाहीं दे सकी थे। पैसा हुआ तो रुको, ना तो जाओ। तो पैसा दीत तो है यार, 50,000 ले लो, 1 लाख परसों दियत ना। तो परसों हम काहे ले ही लागे, हम लेबे ना। लियो धरा यार, नगद नारायण 50,000 है और 1 लाख परसों तोहरे मुँह पर मार दिए। पूरा है? पूरा है हो भाई, कलिहे निकाल के लायन है। ठीक है, जाओ, काल से कोटा बांटे चालू करो। रूम अरे कहूँ लिहो कि वैसे बटबो कुरियवा में है? यार, तो गोदमवा के देवाई भैया? जाओ, गोदमवा खदिरवा के घर बगले जो बनाना है। वही सारे के बगली हमें देवाइबो? तो उससे बड़ा घर नहीं पैबो कहूँ। समझ लो, हमें फैलारा चाहिए। हमें करही का है, रसनवा तो बांटे हाँ, के। चलो, सफाई फाई लीन जाए। चलो, उठो। अच्छा, प्रधान गलती है। चल सारे। चल, इधर। जाओ, बांटो। अब ना मिले। चल, खदरवा मिलनी बोरे के। बड़ा गर्मी है यार। नहीं तो रूम बहुत बढ़िया मिल गया, एकदम हाल है। अंदर सफाई ले ना, बाहर के सफाई निकाल के छोटा बाटे। ओए! ओए! हम तोरे गाड़ी पीछे पीछे रोज घूमी हो। साले लेबर और लेबर घर आना, जान थोपी मारब कि एक बार बता दी, ज्यादा छनछनाए उनछनाए ना, रुपया हमार दियो, हम चलिए अपने कामे, समझो? रुपया दी? तो? तार दिन खाई थे साले, क्या रुपया? वो घरा बना न तोहार, हम वो लिया रहन कौनो नौकरी ओकरी। हाँ, वो घरा वाला है। अब और काम तोहार बियाह तय करवा रहे हैं। अच्छा, तो काहे गरमात हो भैया? हाँ, तो आराम से बोलो। सुनो, सुनो, चलो चाय वाय पियाए लाई। कहूँ न जाब यार, हमार रुपया दियो, हम जाए अपने घरे। अरे यार, रुपया ले तो भड़का तो रुपया पाई। आओ चलो चाय पिया यार। तोहार काम है गवा, तू भूल गयो, कहा तो क्या हुआ? नाई पहचान पाए ना यार, अब का करी, अब बाहर रहे, पिछवा तो कोचे रहे हो। अरे रुक जाओ हो। बताओ ना यार। कहो खदेरू, ई तू काहे झाड़ू लगावत हो भैया? अरे हम एकर रुमाल लिया हन, अब बाहरी टाइल से काल से कोटा बाटे खाए, तब झाड़ू तो सनक गयो है, कैसे रूम लिहा है, का हम लिहा हन भैया, कोटा मिला है हम, मैं जाने हो। ई का होता था? चिंटुआ रे। ई का हुआ? अरे, ई तो चाबी हुआ यार। हाँ, तो ई अब्बे तलवा हम ही मारे है ना। तोका कौन चबिया दी इसी प्रधनवा हो? हमें कहाँ चबिया दे रहा, सिर्फ पैसा ले लीज रहा। भैया, देखा रहो, हमें पहले अपन रुपया। अरे, रुक जाओ हो। बाती में लात ना मारा करो भैया, जाने रहो। अरे, सुनो यार, खड़ा का। नहीं, तू ही बाहर, बाहर दिया यार। दिमाग ना खराब किहो। कोटा हम पान है, काल से मैं कोटा बांटे के जाने रहे हो। तू यार, यही दुनिया लगाए तो ना लिहो, काहे हाथ उठाए दिहो तू हमरे ऊपर? अब मैं बहुत मारब। ई बताओ, जब कोटवा हम पाएन, तब तू काहे भैया ऐसी बाहर बो? सटक गए हैं ये, इन्हें समझाओ। हम उन्हें ना समझाई यार, तू हमारा रुपया दे, हम अपने घरे जाए। तू चुप रहा यार, तू हमसे बतवाओ, तू का करत हो? गोदाम आए ना देखे भैया। नहीं तो हमार मोहल्ला तू ना बहारो भैया, हम बहार लेब। निकलो तो इसी से। तू यार लागत है खिसक गए हो एकदम, मने काल से हमें बांटे खाए देर हुआ था, जाओ अपन काम करो। सोयब ना है, रतिया में उंघान हो। ये हमार मोहल्ला काहे बहरबो भैया? ऐसे हम गोदाम बनइबे, ठीक है? राशन आए गवा है, चरक चौराहे खड़ा है। अरे तुमका क्यों बुरबक बनाई दिया? हमार गोदाम ये हुए और राशन ही भरा है। अरे सुनो भाई, कलिहे प्रधनवा हमें देके गवा है कागज पत्तर और बताइस है घर जाओ भैया ले लियो। फोन लगा के बुला लियो, जब तू मनता ही ना है तो का बताए, हम तुमका ज्यादा ना समझा। हमरे लगे नंबर उम्बर नाहीं है, तोहरे लगे तो हुए, बुलाओ। है, है, राशनवा है। हाँ, देखो, खिड़किया देखो, ऐसे दिखात है, ऐसे बिल है, हम देखा ऐसे। अरे सुनो यार, ए भैया, तो कहो खदेरू, अरे चुप रहो यार। मामला दूसर होई गई अम्मन यार, अब रुका रहो। अरे खदेरू सुनो यार, ये बताओ, तू बिना पूछे राशन कैसे भराई दिहो भैया? तुमसे हमें कौन जरूरी है पूछे के यहाँ? नहीं, कौन जरूरी है तुमसे पूछे को? अरे तो ससुर बौरान हो, जब कोटवा हम पान तब तो काहे भरायो? बात सारे तो कुछ जानी नहीं पाती, रुक जाओ, बोला प्रधान सारे है तो फैसला करिए। देख चिंटुआ सार है बहुत हरामी प्रधान हो। हेलो, चुप रहो। हाँ प्रधान जी। आओ। अरे आप बतवाए दे पाओ। अरे तो बतवाओ यार। गोदमवा पे यहाँ आओ, थोड़े लफड़ा होई गए। हैं, लालटेन आए करकच के यहाँ यार भाई, सगुन साइत भबे ना आए कि पहले करकच पहुँच गए। तुमका दई दिया करब 2-4 किलो यार, कहाँ थे पर अरे भीख मांगी थे यार, पनौती फैलाई दिहो सुबेरे सुबेरे आई के। ऐसी झाड़ू लगा रे, लगा, लगाओ, देखी थे का करत हम। ए, रुक जाओ, रुक जाओ, आओ, ये प्रधान का फैसला हो जाए। का कहले है प्रधान यार? का हो तो तब सोए नहीं कहते हो यार। का यार प्रधान, तू यार एक चनन दुई दाल किहा हो। का एक चनन दुई दाल? हैं? इतना बड़ा तो है दलाली करे के शौक हुआ ही, हाँ। तो जाओ कहो भीख मांग लियो। हम काहे भीख मांगी? भीख तो तू मांग। तो ये बताओ, तू एका कोटा दिहा हो कहा? हाँ, तो का दिहा तो हम। तो हमें सारे का दिहिस ते? तू का तो कुछ नहीं दिया ना। हम का करे तू का कोटा दे जाब यार? चिंटू, आप समझाए लेना। अब भरोसा भवा, हम कहाँ रहे तब ना। चुप रहो, ज्यादा बकर बकर ना बतवायो। अरे यार, तू चढ़ा हो तो तू हमें का मारत हो यार? ज्यादा फनफनाओ ना। अरे यार, हमसे रुपया लिहा है सार हो। केकरे सामने तो सारे हमें पैसा दीस बाटे। अब बताए थे, नहीं तो केकरे सामने हमें तो पैसा दीस बाटे। हाँ, तू केकरे सामने? कहीं लायक नहीं से ना। अरे तेरे भी ने भगल बनाए का हो को? भाई, घर का दीस पर्चिया? सबूत का है? सबूत का है? सबूत का है? हाँ। अरे हम ये जानी तो इतना दलिद्र होबो तो सबूत तो रखबे करी। देखो दलिद्र तू होबो, ठीक है, 50,000 का वो आँखी में देखे रहा। अब मार दी है। बताई थे। मार दी है, तो देखा जी, हमरो उल्टा मार दी ना, दिए थे साहब। अरे एक सारे की ही मारो यार, अब हमहू जुतियाई। सुनो, सुनो, तू हमार रुपया दियो यार। अरे तू चुपा ना यार, कौन सबूत है तोहरे लगे कि तू कोटा हम मैं का करे करती बनाए हुआ था। ए प्रधान, हमार रुपया दिवाओ इनसे। ते सारे चुप रहो, बताई दी थे, बीच में ना बोल। गरीबो मार जाबो, झूठा जान लियो। अरे तू चुप रहा यार। तू कमवा प्रधान, हमार रुपया दे दो भैया, छोड़ो, हटाओ पे नहीं। पहले बात सुनो, किस रुपया धार दे? अरे यार प्रधान, जो ना भाई कल यहाँ 50,000 वाली हो है यार, तब तू 50,000 दिहो यार। अरे सारे वही खेतवा में दिया ना कि नहीं? हम तेरे खेत में कमाई नहीं किया ना यार। अब्बे कसम से चिंटू, अब्बे बहुत मारा बिन है। अरे चिंटू का कहले है यार? रुपया हमार दे। काका, हमार बहुत खोपड़ी खराब पहले हमार बात सुनो काका, तू 50,000 केकरे सामने दे, ये खाली बताए दो, 50,000 यहाँ पे रखे। भगवान के सामने दिहन है यार। तू पहले तोहरे किरवा पर ही है, तू का समझे हो अपने आप को? हमरे गड्डिया हुआ है। देख रे। हाँ, हाँ। अरे, तेरे तो कबो आँखी देखे 50,000 का गड्डी। यार, सार गल्ली गल्ली भीख मांगत रहो। सार, सार प्रधान बन के ऊपर मारे लागा, ऊपर बताए दी थे। रुक जाओ, रुक जाओ, झगड़ा ना करो। ते पर है ना, प्रमाण पत्र दिखाई दे। दिखाई दो। आपन प्रमाण पत्र अपने लगे रखो। अबे, तू ही थोपी लगा, जितना बड़ा हो, बस उतना लिमिट भर रहा हो यार, मुड़ा काहे चढ़ा जात हो? दिमाग खराब किया हो। ये फोटो हमार लाग है। अरे, धरो अपन फोटो अपने लगे, अरे, हम नहीं देखे। अगवा यार, पढ़ाई के मूड खराब। अगवा ना पिछवा, धरो मोबाइल, ना पटक के फूट जाई है, बताए दी थे। ते पढ़ाई रे दिया। तै का वहाँ लबर लबर के, धर, धर मोबाइल अपने अरे लगे। यार, 20 रुपया लेके नाश्ता कर ले जा। अरे सारे का तोरे ने भीख मंगा, हाँ? मारो काका, दोनों मिलेगा। ये सार बौराहा है, हो लागत है। चलो, कदर चाय पिए, मरे दो। अरे यार, हमार पैसा दे तब जा यार। कै रुपया तो सारे भरे? 15,000 रुपया। 15,000 करा। हमारा ही रुपया तू बांटत हो, हमरा समझ में, हाँ? अरे। हमरा बांटत हो। अब काका तहार लिहाज करते ना, तो पटक दे। बस सारे आज के हमने गाँव दिखाई ना पड़े, बताए दी थे। चले चिंटुआ। चलो, हमार तो पैसा दियो ना, मार डाल तू का। ए, ई का यार, हमसे का कभुआ था यार? बाप रे बाप, ई सार इतना हरामी ठहरा परधनवा हो। अरे सार नंबर 1 के दोगला निकल गया हो। हाँ काका, लेकिन एक चीज बताई। का हो? खदरुआ जोन देखावत नाहीं रहा हमें सबका, हाँ। ऊ सही कह रहा कागज, असली कागज रहा, ओरिजिनल। हम जानत रहे, हम सार एकरे नस नस में हरामीपना भरा है परधनवा के। हाँ, ई बात सही कह अरे, एका सारे हम जिताए के बहुत बड़ी गलती किहन हो। रात दिन पीछे लाग रहे हो, जीत जाई, जीत जाई। अरे तो अब की आवे ससुर, जूता के हार पहिराए के पूरे चौराहे में न घुमाए तो हमरो नाव लालटेन नाही। हाँ, काका। तू का समझत हो यार? हाँ। अरे सार, ककवा दिमाग खराब कर दीस यार। बा, उ लागत है कि सनक गए रहा ससुर। 50,000 वही तो हुआ ही। लेकिन एक बात है यार प्रधान, हैं? मार के हमें अच्छा नहीं लाग तनको। अरे यार, तो भैया का सार अगवा लिबिर लिबिर की, हाँ, इधर या खड़ा हुआ। दो आदमी जब बात करत हुए, तब बीचे में यहाँ टांग ना अड़ावा करो। पैसा दे हमार, पैसा दे। प्रधान भी ना समझा ले। सार लेबर हम, लेबर आई खत रहे हो। अरे रुका यार, काहे तो सब लड़त बाटे यार? यार प्रधान देखो, वह दिन के रहा, देखो पूरा काम किया है ना? हाँ, हाँ। हैं? हाँ। ये से सारे तुमसे तो सार कहना कि एक बोरा सीमेंट में एक ट्राली मोरंग मिलायो, मिलायो रहा? अरे जाके देखो, पूरा घरा चकाचक भवा है। का एक ट्राली मोरंग? अरे मने यार प्रधान, घर हमार बनवा रहे हो कि गिरावत रहे हो? अरे मतलब गिर जाए छतवा तो फिर बनवाई देबे, कौन दिक्कत है? लेकिन ये गलत बात है। अंदाजा रहो कि गिरे वाला रहे तो घर से निकल के बाहर हो जाओ कि मरो ना। मर जाए दी सारे। कै रुपया तोर भवा रे? बताओ। 15,000 हमरे लेबर के भवा है, 15,000 रुपया हमार। हम दे दी तो हमें बाद में दे दियो। तो दे का दियो, तो जान लो कि पास करवाए हो का, पैसा आवा? कॉलोनी के बजट वाला पैसा हाँ, होगा ना। वही हुए ना। सही। तब का? हले ते आपन पकड़ 15,000। और लेबरो के हमरे? हाथ दी तो चिल्लात का हो? सर, नीचे वाले में बात करा करा, मौके प्रधान है। अब भाई देखियो, एक लालटेन काका कहीं मार के भगाई दी। मारो जो है दोनों जने, हम हेलो, हेलो, हेलो। बताओ, ठीक है? चलो निकलो, निकलो, जाओ। जाए तो है ये है यार। भाग, देखो, हमरे मौजे प्रधान ना, हम तमचिया को आए थे जुड़ते। भाग, भाग। देखा था यार, सारे जे होता, जे गरिया चला जाता, बताओ का करिए हम? सुनो यार प्रधान, लेकिन लेबरवा यार हमार लुंगी खोलत रहा था हाथ। लुंगी ना है, अभी जान लो बर्दाश्त कर लेने, क्योंकि लालटेनवा मार दे रहा ओकरे समनवा। हाँ, वो देख लेला सार ना, हाँ, भाई तो बात कर जा यार। हाँ, तो का कौन पता चला? यही से। लाओ कुछ पैसा हमहू दे दे। 1 रुपया अम्मा मैं के ना दे, चलो आओ चली चाय पी। आओ तो चली। चाहवा से हमें एक ठो समोसा खवाए दे। अरे सब खाए ले, चला यार, देर हुआ था। कौन गड़िया ले चल? वो अपचिया?